मोर कपारे का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, कि परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, कि का बताई बहिनी, हो का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी। अरे दुइये पुतवा दिही भवानी, दूनो मिलिन अभागा। अरे दूनो मिलिन अभागा, ए बहिनी, दूनो मिलिन अभागा। और दुइये पुतवा दिही भवानी, दूनो मिलिन अभागा। और जब से मेहरी घर में आइल, दुश्मन बनन हम दादा। परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, कि परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी। ओ गइल बम्बई सानु बघारे, रुपया रोज नौकरिया। अरे रुपया रोज नौकरिया बहिनी, रुपया रोज नौकरिया। ओ गइल बम्बई सानु बघारे, रुपया रोज नौकरिया। अरे रुपया रोज नौकरिया या बहिनी, रुपया रोज नौकरिया। अरे गइल बम्बई सानु बघारे, रुपया रोज नौकरिया। और घर में कुकुर सुखे खाए, और भूखन मरे मेहरिया। परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी, परल विपतिया मोर कपारे का बताई बहिनी। अरे अब का बताई बड़की जिज्जी, इतनी बड़ी विपत परा बा कि अब का बताई। जब से एक मिला बम्बई से कमाए का बाटे, तब से रोज घर में कलियस होत बा। कलिया गा है, कलुआ खत्ती उ 10,000 का छगड़ी खरीद दिहिस, दुई ठो 5-5 हजार का। ओका खत्ती मार के कलियस खाना नहीं खावे, पतोहिया मार के एकदम कलियस मचाए बा। हैं? अब बताओ बेचारा कलुआ कितना बड़ा बा, अब ओका छगड़ी भी चरावे खत्ती सुबेरे में पठाई दियल है। हैं? जाओ छगड़ी चराओ। अब बताओ ओकर पढ़े लिखे के उमरी बा कि छगड़ी चरावे का? अब दहिजरा पुत कलुओ ओका कान के भर दिहिस। अब गा है, कान के का सीखे पढ़े का है? आज कलिए से वो कल। अच्छा, तो कलिया जौन तू तू मैं मैं होत रहा, तोरे घर ही होत रहा का? बोली आवत रहा गौवा में से। हम कहत हई कि कौनी वर से बोली आवत बा, तो कुछ तो जरूर होत बा। हैं? हमहू कहन चली ललकी घर देखे, लेकिन फिर हमरे मना करे लागिन। फूलगेना के पापा कहिन कि ना जाओ, रहाई दो, का जाबू झगड़ा देखे, इनाते ना ही आए। हाँ जीजी, हाँ, वो हमरे घर का वजिया रहा। तो का है, का दोनों बिगड़ गया, हम नहीं जानत हई। अरे अब का बताई ललका जीजी, एकदम विपत्ति परल बाटे, एकदम मार दोनों जीव कचवा दिहे हैं। अब वो कलुआ कहाला, या तो पढ़ो या तो छगड़ी चराओ। और कलुआ गइल है कान के ओकर सीखे पढ़े दिहिस है। वो आज दहिजरा के पूत कहत बाटे कि पंच बुलाओ, हाँ, हम बंटवारा करब, हमारा आधा हिस्सा हुआ, हमें अपना आधा हिस्सा दियो। अब बताओ, ई वो दहिजरा के पूत ही लागे बांटे लायक है, ना बियाह भय बा, ना गवन भय बा, यही लागे बांट ली है। उनसे किए बियाह गवन करी, बताओ, ई किए अपन बहन बिटिया दी? हाँ, सही कही, अभी तो बतिया सही है बा, लेकिन अब किए समझावे उन्हन का, जब उन्हन मनिहे तब ना। काहे कलुआ से पूछी नहीं कि आखिर किए सिखाइस पढ़ाइस है? अरे नाई जिज्जी, पूछन तो दहिजरा पूत बतावे तब ना, बताइबो तो नाई करत ना। अरे ऐसे कैसे नाई बताई? हाँ, बांध रसरी में उल्टा लटका दहिजरा पूत, कब्बो बताई कैसे नाई? हाँ, ताकि अबहिन अपने भाई के ऊपर बिगड़ल बाटे, बाकी बिहान का हमरो ऊपर बिगड़े। ये तो बतइबे करबो। अरे नाई रे दखिनहिया, नाई ऐसा कुल ना किए। हाँ, वो कलुआ के सिखाए पढ़ाई दिए बाटे, तब वो यस भय बाटे। नहीं तो हमें नाई लागत रहा कि कलुआ ऐसन करी। हाँ, अरे तो के का लागत रहा जिज्जी, लेकिन अब का करबू, देखत है एकदम मार के कलिए से विपत किहे बाटे, कहती बा अम्मा तू पंचायत बुलाओ और पंच लोग हमार करिहे फैसला और हमें बांट के आधा दियो हमार घर खेत कुल, हम छगड़ी नाई चराओ, हम छगड़ी चरावे खत्ती नाई बना है, हमरे ऊपर गांव टोला मोहल्ला हंसत है, बताओ। अब सही कहत है, सही कहत है, देखना अब का करबू बताओ ही। मने ई बताओ, विनाश काले विपरीत बुद्धि तो चलत बा, हाँ, ई नीक सोच होन के दहिजरू पूत के। आ नाई जानू जीजी, उ कलुआ जौन बाटे, कलुआ बहुत बिगड़ गया बाटे। उ दहिजरक पूत बैठ गया, बैठ बैठ कान का कुल गाना वाना गावा ले जाए बैठ के। हाँ, हमहू से कचाई गए बाटी, हमहू के लागल है कौनो ओकरे ऊपर कीन करतब कराए दिए बा, कौनो टोना टोटका दिए बा। तब इस भय बा, नहीं कल्लू कितना सोच किए रहा गाँव में। हाँ, मने कल्लू आसपास के गाँव में जाना माना रहत रहिन कि उनके एक ठो बेटवा बाटे, बड़े सोच बा। और देखो दहिजरक पूत जब से बिगड़ा, देखो कितना बिगड़ गए। अब यहाँ तो बिगड़ गए बाटे कि मने बताओ बंटवारा करे तक आई। तो उहे तो हमहू कहत है रे ललकी, उहे हमहू कहत है कि मने बताओ कलुआ कितना सोच के रहा पूरे गाँव में, क्यों नहीं रहा। लेकिन अब देखो ये क्यों ओका सिखाइस पढ़ाइस? अब बताओ, बंटवारा करत बाटो, बाटी अलगे होई हो। अरे अब हम का बताई जिज्जी, हमसे ना तो धरत बनत बा, ना उठावत बनत बा। अब का करबे रे दखिनही, अब का करबे, जौन होनी रहा तो होई जाई। आय, बाकी समझाए बुझाए हमरे लोग का काम होए। कहाँ बा कलुआ? बला तो। रुक जा, बुलावत है। ये कल्लू, कल्लू, अरे कहाँ हो बेटवा, यहाँ रहो तनिका। का हो अम्मा, का है? अरे हे, आओ देखो, ये तोहार बड़की अम्मा बुलावत है। आई गन, आई गन, रुक जा, आई गन। का हो बड़की अम्मा, का हो, बताओ। का नाई है? अब बताओ तू कल्लू लाला है, तू बताओ का बिगड़ल हो तू, तोहार का बिगड़िए बाटे, काहे तू बांटे बांटे करे हो? ई खती बलाई है, ई खती बलाई है अम्मा? अरे तो कुछ दुख सुख है आपन बताइबो, काहे बांटे बांटे करे हो, का भया? का नाई भा बड़की अम्मा, अब बहुत कुछ होई गे बाटे, बहुत कल्लू सही, अब कल्लू नाई सही है, अब अम्मा आधा हिस्सा चाही, आधा। अरे तो हिस्सा आधा काहे चाही, का भा? ना तोहार बियाह भा बहिन, ना तोहार गवन भा, बताओ मने, यही लागे तू बांट बिकिन के अलगे होई जाबो, तुमसे किए बियाह गवन करी, बताओ ई, का भा तुहे, कौन विपत पड़ गया तोहरे ऊपर, आय? किए तुहे का कह देस? बड़की अम्मा, अब तू ई बात पंचायत में सुने, ठीक बा? हम्मा का बा, हम काहे बांटे कहत हई? यहाँ कल्लू नाई बताई है, जवन होए के होई तवन पंचायत में होई, ठीक बा? पंचायत में मिलू, वही कुल होई पंचायत में, यहाँ कुछ नहीं होए वाला है। अरे हम तोहार बड़की अम्मा होई, एकरे नाते तो बताई दो, आखिर भाई तुम्हें काव बिगड़ गया तोहार, आय? बड़की अम्मा, हम इतना बेकार नाई है, ठीक बा? हमरो आधा हिस्सा होए। अब हम्मा कहा थे, जाओ तू छगड़ी चराओ, हर बतिये पे हम्मा गरियावत है, हर बतिये पे हम्मा बोलत है। अब बताओ, हम का करिया, बताओ, ई हर बतिये पे हम्मा उल्टा पुल्टा बोला लेना, वो कमात है तो जौन कहिए तौन होई, हमार कुछ नाई होए। अरे तो कल्लू बेटवा बड़ा भाई हो, मान लो थोड़ बहुत बोले देहिन तो का होई गए? भाई, भाई नाई हो, वो भाई नाई हो, वो अपने जोरू गुलाम हो, जोरू गुलाम हो, मेहरी वाला हो, वो जवन मेहररुआ कहाली हो, वो करल है। अरे तो कल्लू बेटवा का करबो तू, हैं? अरे रहाई दो बहिन, कुछ दिन तक बियाह गवन होई जाए, जब तू अपने हाथे गोड़े पे हो जाए तब अपन जवन मन कही तवन की हो। अबहिन करे तोहरे नुकसान है, हैं? सोचो ई। चाहे नुकसान हो चाहे फायदा, हमार भाईवा खाली हमें बोले तो हमें नहीं तकलीफ है। वो काली का लवंडी आई है, हमार भौजाइयो हमें बोलत ही जवन आवाल उनके मुंह पे, जवन आवाल तवन गरियावली। मने बताओ ई, आय, ये होई, ये होई कुल हमरे संगरी, आय? हम इतना बेकार होई गए है, हमार अम्मा आज तक हमें कुछ नहीं कही, वो हमें ये बात सुनावत ही, आय, जवन आवाल तवन कहाली। अरे तो तनिका दुई बात सुनी के रह जाओ कल्लू बेटवा, आय। कबो सोचे हो अपने जिंदगी के बारे में, तोहरे अम्मा का होई, तोहार का होई, आय? कुछु नाई होई, हमार अम्मा हमरे में रही, हमहू हमार अम्मा बांट के अलगे हो, उनके दुई परानी अलगे रहे, ठीक बा? हमार अम्मा और हम भारो भाई बन के लिए, तो हमार अम्मा और हम अलगे रहब, अलगे बनाई खाब, ठीक बा? अब बांट दे हमरे लोग का, बहुत होई गया उनका। अब जात हई हम, अब बिहान तोहरे लोग से पंचायत में मिलब। जेका आवे के होई पंचायत में आके हमसे मिली, ठीक बा? हम चल। देखो जिज्जी, यह कहानी है दोनों का, ना तो ई सुने ना तो ऊ सुने। वो तो मेहरी का आगे नहीं सुनत और ई तो अपने आगे नहीं सुनत बा। अब हम का करी बताओ, जहर खाई लेगी तो मर जाई। अब हमरे नजर के सामने हमारे बेटवे बांट के अलगे रहे, विपत में जिए तो हम कैसे रहब बताओ? आय, अब तो का करबे दखिनहिया, देखत है हमहू समझौते है, लेकिन अब कौनो माने हमार बतिया तब ना, कौनो नहीं मानत है। अब चलो देखो जौन होई तौन देख जाई। हाँ सही कही जिज्जी, सही कही, जौन होई तौन देखी जाई, का करबो। तो बताओ भैया लोग, ई पंचायत काहे बुलाई गया है आज? मुखिया जी, एकर जवाब हमरे कल्लू भैया दीहैं, वनही कुल बलाइन है, वनही मन में का बाटे वनही जनिहैं, वनही बतइहैं आपका। का बे कल्लू बाबू, तोहरे ऊपर कौन विपत पड़ा बा, काहे पंचायत बुलायो है? मुखिया जी, हम ई पंचायत यह नाते बुलाए हैं कि हमें आपन बंटवारा करावे बा घर के, हमें आपन आधा हिस्सा चाही। हमार जितना हिस्सा बनत है, खेत घर खरिहान जितना बा, कुल हमें आधा हिस्सा चाही धन दौलत का। बंटवारा? इही लागे तू ससुर बंटवारा कइके का करबो हो? ना तोहार बियाह भय बा, ना गवन भय बा, तू इही लागे बंटवारा कइके का करबो? आय? मुखिया जी, वो बात के बात बाटे, चाहे हमार बियाह भय हो या ना भय हो, हाँ, लेकिन हमें बंटवारा करे के बा। अब हम अपने भैया के संगरी नहीं रह सकित, काहे से हमार भैया हमरे भौजी के हरदम सुनत है, अब हम अपने भौजी के संगरी नाहीं रह पाई। हमार भौजी हमें हरदम गरियावत ही, हरदम हमें उल्टा पुल्टा बोलत ही, हमार हरदम खाना निहारत ही, हरदम हमें काम करे खातिर बोलत ही। अब हम अपने भौजी के संगरी नाहीं रह पाई। हाँ, दहिजरू क पूत, ऐसे तुम्हें बोली ले, ऐसे तो तुम्हें बोली ले हम, सही कहो तू, हम ही तो बुरी है एक ठो, हम ही बुरी है, सबका बनाए खियाई, पिलाई, लिलाई, हाँ, और कुछ बोल दी तो हम ही बुरी है, हमसे बाँट के अलगे होइहैं, बाँट अलगे होइ जा, होइ जा दहिजरा क पूत, तबे तोका पता लागी, होइ जा अलगे तू। हे पतोहिया, हे सुन ले, सुन ले, तनिका कम बोल, कम बोल, मने ये मुखिया जी बैठल बाटे, हाँ, तनिका संभाल के जबनिया निकार आपन। हाँ, हम कुछ बोल दे तो हम तो गलत हइये है, माई पूता एक ओर होइ जाओ, हम तो गलत हइये है, सही कहो, हमार ही गलती है। मुखिया जी बाँट देउ, बाँट देउ इनके दोनों जने, बाँट देउ। अरे मुखिया जी समझावा जाए, इहे तो हमहू समझावत है कब से, तनिका करे खाए रहे सुधे, और का चाही मने बताओ, ई लागी बाँट के का करी ससुरा। ये भैया, तो हमार टेंशन छोड़ दो, ठीक बा? हमें बंटवारा चाही बस, हम बाँट के अलगे रहब, हमार तोहरे संगरी नाहीं निभही। अरे ससुर, नहीं के निभाए चाहे ना निभाए, कुछ दिन निभाए लेते तू। आय, मने तुहार अबहिन कवन उमर बा बाँटे का? ना पढ़ो, कहो भैया हम नाहीं पढ़ब, ना तुम्हें पढ़ाएन हम। खर्चा मांगा तो तुहार खर्चा देत हई हम तुम्हें। आय, हम सोचन दुइ ठो तुम्हें खातिर छगड़ी खरीद दी, छगड़िए लइके तू रहो, कम से कम सुखी रहो कहूँ। चरइबो खवइबो तो उन्हन के दुइ पैसा देबे करिहे ही ना, तो तुम्हें खातिर खरीद दिहन है। आय, और तू हमसे बाँटे कहत हो, हमरे प्यार दुलार में कवन कमी रहा बताओ कल्लू भैया? इहे कमी रहा, मने हम तुम्हें छगड़ी चरावे लायक देखावत हई, आय, हम छगड़ी चराई? हाँ, तू छगड़ी नहीं चराइबो तो तू बैरिस्टर बाबू नहीं हो, जब बैठ के कंप्यूटर चलाइबो, बड़ा पढ़े लिखे नहीं हो तू। तू बोलो ना, नहीं उठा के धपा पे मार, तोहर मुँहवा फाट जावे लागे, हम बताइ देत हई। तोहरे ही नाते कुल होत बा। हमार भैया पहिले इमें नहीं रहे, लेकिन जब से तू आई हो तब से हमार भैया बदल गए हैं एकदम, ठीक बा? हे, चुप रहो, चुप रहो। ये पंचायत हो, तोहार घर नाहीं हो, ठीक बा? ये झगड़ा कल्ला ना करो। अगर झगड़ा कल्ला करे को तो घरे जाए करो। हम यहाँ का करे खती आई? हम का करे खती बैठे, बताओ? हमरे माने कुछ नहीं है, हैं? यही बात तुम्हें झगड़वे करे बा तो जाओ घरे अपने झगड़ा करो। का करे के पंचायत बुलाए हो? ठीक बा मुखिया जी, ठीक बा, हम नहीं बोलब, हम नहीं बोलब, बस आप पे फैसला करल जाए और कुछ नहीं। हाँ, हाँ, तो शांति रखो, फैसला होई और उचित फैसला होई, ठीक बा? हाँ, तो दखिनहा, तू का कहत हो बताओ, बाँट के तोहरे दोनों बेटवन का अलग अलग कइ दियल जाए? अब हम का बताई मुखिया जी, जवन आपके समझ में आवे तवन करल जाए। हम यहाँ से बोलब तो बुरी है, वहाँ से बोलब तो बुरी है, यही नाते हम कुछ बोलते नहीं है। अब जवन उचित लागे आपका, जवन समझ में आवे तवन करल जाए, अब का बताई। हाँ तो भैया गोलू, तू का कहत हो? बँटबो, बाँट के अलगे होबो? अब मुखिया जी हम का कही, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। जवन किहन अबहिन अपने घर परिवार खत्ती किहन, बम्बई गएन कमाए अपने घर परिवार खत्ती गएन, लेकिन अब उहे मनई हमार विपत नाहीं समझत हैं, आय? अब हम कौने स्थिति में जियत है, अब का बताई हम, अब हमरे कुछ नहीं समझ में आवत बा, जवन आपके समझ में आए तवन करल जाए। हाँ तो कल्लू भैया, तोहार इच्छा का है बताओ? हमार इच्छा यह बा मुखिया जी कि हमें बाँट के अलगे कर देवल जाए। अब हम नहीं रहब इनके लोग में, बहुत होइ गया इनके लोग का अत्याचार, अब बहुत हमसे काम करवाइन, बहुत हमें फंसाइन, अब हम इनके लोग में नहीं रहब। तो तोहरे दुई जने की अंतिम फैसला है, तोहरे लोग का बंटवारा चाही? हाँ, हाँ, हमें बंटवारा चाही। तोसे नहीं पूछने रे हरजइनिया, ते चुप रह, हमसे पूछने मुखिया जी, हम बतावत हई। हाँ मुखिया जी, हाँ, हमें बंटवारा चाही। सोच समझ लियो एक दाईं तोहरे लोग। हाँ, सोच समझ लिए मुखिया जी, सोच समझ लिए। चलो ठीक है, अब तोहरे दुई जने के बिहान आधा आधा खेत, आधा आधा घर बाँट के अलगे के उठी, ठीक बा? चलो, अब सवाल ई पैदा उठत है कि तोहरे लोग का अम्मा केकरे में रहिहैं? अब उ अम्मा के ऊपर निर्भर है मुखिया जी, अम्मा जेकरे में चाहे ओकरे में रह सकाली। आप केकरे में चाहे केकरे में रह सकाली, हैं? वही कलुआ में करो, कलुआ में अम्मा के। ते चुप रहो यार, तोरही नाते कुल होत बा, ठीक बा? अब लागब थोपियावे ही ज्यादा बोलबे तो। हाँ तो दखिनहा, तू बताओ तू केकरे में रहबू? अब हम का बताई मुखिया जी, दोनों हमार बेटउए हैं, दोनों के हम ही पैदा किए हैं। अब हम कैसे बताई हम कौने में रहब, कौने में नहीं रहब? अब तो हमरे समझ में नहीं आवत बा, ये फैसला आपे करो। को कल्लू बेटवा, का कहत हो तू? मुखिया जी, अम्मा हमरे में रहिहैं, हमरे में, ठीक बा? ऐसे कैसे तोहरे में रहिहैं? आय? अम्मा हमरो तो हुए, अम्मा हमरे में रही। अब भाई, एका खत्ती चाहे कत्ल होइ जाए, अम्मा हमरे में रही, ठीक बा? नहीं, नहीं, अम्मा हमरे में रही। लड़ाई झगड़ा ना करो यार, हम फैसला करते हैं एका, रुको। ठीक बा मुखिया जी, ठीक बा, तय करो। 6 महीना तोहार अम्मा कल्लू में रहिहैं और 6 महीना गोलू में, ठीक बा ना? ये फैसला ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा मुखिया जी, ठीक बा, जैसन आप सोचल जाए। चलो ठीक बा, फैसला होइ गया। अब बिहान तोहार आधा आधा घर, आधा खेत कुल बाँट उठी और 6 महीना तोहार अम्मा तोहरे में रहिहैं, 6 महीना कल्लू में रहिहैं, ठीक बा? और हाँ, अगर अम्मा तुम्हें भारू लागे लागी तो हरदम खत्ती हमरे में भेज दियो, ठीक बा? तो ऐसे मेहरारू का आगे तो कहाँ अम्मा के सुनबो, ठीक बा, लेकिन जाए दो, अब मुखिया जी का फैसला हुआ तो राख ले 6 महीना। रह लिया अम्मा, 6 महीना दुख में रह ले, 6 महीना तोका सुख दे खातिर तोर कल्लू बैठा है। तो भैया लोग, कल्लू के और गोलू के बंटवारा तो होइ गए। अगर बंटवारा देखे के होए तो आगे के भाग देखब ना भुलाओ और अजय कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लो। ठीक बा भैया लोग, चलत हई, मिलब अगले वीडियो में। राम राम, नमस्कार। ठीक बा भैया लोग, आगे के वीडियो में बंटवारा पक्का है।